10 साल होइ गए आवत जात, दसन साल होइ गए, मारे बा जिंदगी नर्क कइ देहे बा हमार। यही जान लिया बहिनी, यह मना कहत है कि घर दुआर की तो छोड़ कहूँ भागि जाई, नहीं तो एका भगाइ दी अपने घर से। न जानी कहाँ का जौन है आई बा बाझिन हमरे घरे मा। बियाह किहिन तबे बेटौनू से अपने कहेन कि भैया एकरे साथे बियाह ना कराई, लड़की हमें सही ना है ना, लेकिन हमार बेटवा यक्को हमार बात ना मानिस त ना मानिस, कि यक्को मानिस हुए, उ छिन्नी काटा, उहे अब लइके भोगत हैं। चारों कोन बाकी ना हुए कि दवाई ना कराए हुए, सब पूरी दुनिया देश मा दवाई कराए आए, कहूँ से इनके आराम ना बा भतार काटो के, कि कहूँ से आराम भा हुए बझिनियो के, कि बझिनी के मुँह सुबेरे सुबेरे देख ली, ते ही जान लियो कि हमार दिने खराब जात है, कि दिन हमार एकदम से खराब जात है। भतार काटी के। के घर के बुढ़िया देखत, कहूँ से है खेते समाज नाती पोता खेलइहे कि जब जीव विश्राम हुए, हम सौकन मर जात ही कि हाँ हमरे अट्ठी हुए, चाहे नतिया होइ जा, चाहे नतिनिया खेलाई, खेती बारी घर के बवाल छोड़ दिया, अपन लेहे बैठी रही चुपाई मार के। मुला ई भतार काटी, ई सारी जिंदगी बझिनिन रहे, ई बझिनिन रहे, एक ठी लड़का बच्चा एकरे ना हुए। का करे गोरू बछरू हुए त एक छोट गोबर त राखे रहे, का करे इनका राख के, एक छोट गोबर ना मिले, बझिनी का राखी। हमार बूढ़ा का जनी का बात यह है, रोजे हमसे गुस्साने रहत ही, न जनी काहे का, कुछ बतउबो नाही करती कि काहे का हम गुस्सान रही थी, का कैसे, कोनो इनसे कोनो उहे ना रखती, न बोले डोले हमसे। कही आज सबेरही सबेरही अपनी बूढ़ा का गोड़ ओड़ धरबे, आज अपनी बूढ़ा से पूछब कि अम्मा काहे का हमसे रिसियान बाटू। अरे अम्मा, गोड़ धरी। भाग उल्टा डाइन हरामिन, का जनी कहाँ के बाझिन आया के सुबेरे सुबेरे हमार गोड़ धरत है ते। हमार का गोड़ धरत है बाझिन, हमरे लगे ना आवा करत है, नहीं तो का मार जा रहा मार। अरे राम हो, अरे माई, बूढ़ा तू तो हमार मारू पेटवा फूट जाए लागत है इतने जोर से। अरे बूढ़ा, काहे के ताई हमसे रिसियानी है? का भा बा, हम तो कुछ कहो ना न बूढ़ा, कवन गलती अस कह दे यही, जौन तू हमका मारत या लाते से? अबही मोटकना भैंसियऊ गदहेऊ तू पूछत या कि हम तुहका काहे के मारे न बझिनियऊ? तोहरे इतना दिन होइगा, 10-20 साल होइगा तुहे आवत जात। बझिनियऊ तोहरे एक ठी लड़का बच्चा नाय भए। हियाँ तोहरे पीछे पीछे गई आई सब लड़कोहर परकोहर होइ गई बड़ी बड़ी। गेद गदहरावन के सबके होइगे। आ हम सौकन रहि गए नाती पोता खेलावे ताई मोटकनो भैंसियऊ। तू अबही ऐसे न बाटू, खाए खाए चर्बियानी आ मोटकनो। आज ऐसा होइगा बा कि बूढ़ा हमका लाते से मार के भगावतिया एक ठौरे लड़का की ताई। सबका तो भगवान एक एक ठे गेद गदहरा दे दे बाटे, लेकिन हमका ना दिया था भगवान। ये सारी जिंदगी सबही जैन हुए हुआ है, हमका ताना मेहना सब दिन मारता है, बझिनिया या, बझिनिया आटे। अरे यार, तुहे का भा, काहे रोवतिया, हाँ? का भवा कि काव कहि दिहिस तुहे? ऊपर कर तो मुड़िया, ऊपर कर, का भा, के काव कहिस जौन तू रोवतिया, हाँ? तोर माई हमका लाते से मारतिया, कहतिया तू बाझिन है, बाझिन है, एक ठौरे लड़का के ताई हमका बाझिन, बाझिन कहतिया। हमें लड़का चाहिए, हमें लड़का चाहिए और कुछ नहीं चाहिए हमें। हमें सबही बाझिन, बाझिन कहत है। हे लखा, तू माई के बात का टेंशन ना लिया, जान गयो कि ना? हम तो कुछ कहता ही नहीं ना तुहका। तू आन के बात का काहे टेंशन लेती है? काहे दे जौन कहत है दुनिया देश, जब भगवान देहे तबे पाबू जानियो। और रोवा वोवा ना करा, का करबू? जितना दुख झेले के बदा बा, उतना बदा बा, इतना तुम्हें बदा रहा अब जसवा सुने का ना, नहीं तो का करे कैसे होता है। चला नहा धोवा खा पिया, जो ना रोवा गावा ना रोए गाए गदहरा पाई जाबू। हाँ, लेकिन तू जितना बताइ दिया था, तोरे बतावे से, हमरे सुने से, हमरे करे से बहुत फर्क है। जान गया कि नहीं? तू बताइ दिया बस, हमें दुनिया देश केतना का कहत है। तोहर माई हमका लाते से मार के ढकेल दी, तो हमें केतना आज खला बाटे। तोहर माई कबो हमसे मुँह से बोलती ना सूधे यही लड़के की ताई, तो हम कैसे बतिया भुलाइ दी? तू भुलाइ दिया, हम ना भुलाइ पउबे। हम कुछु नहीं जानित। हम जात ही कहूँ जार माउर खा लेबे, मर जाबे, लेकिन हम बाझिन ना कहूँ, का जान ले। अच्छा चला, एक ठी हम उपाय एक जने बताए हैं, ढूंढ के लावा ही। चला उ उपैया करा, का पता देखा भगवान तोहार सुनिन लिए। सुबेरे सुबेरे उठा करा ना नहाए धोए के, एक लोटा जल सूरज भगवान का चढ़ाए दिया करा। यहाँ सूरज भगवान से मांगा करा कि हे भगवान, हमारा गोदिया भर दिया। अच्छा चला, एक ठी उपाय एक जने से सुन के आवा ही। हमसे बतावे लागेन तो हमका बताई नहीं है उपैया। कहीं नहीं जाए अपनी मेहरारू से कह दे, "हाँ भैया, ऐसे ऐसे करिहैं।" कवन उपाय आजी सुन के आवा बाट्या, हमें बतावा जल्दी से, हम जरूर करब उ उपाय। का पता हमें भगवान सुनि न लिए। उपाय यह आटै कि सुबेरे सुबेरे उठा करा ना, नहाए धोए के एक लोटा सूरज भगवान का जल छोड़ दिया करा। और जल छोड़ दिया करा तो भगवान से यह मनावा करा कि हे भगवान, हमें जौन सबही बाझिन बाझिन कहत है, बाझिनी के नाव हमार छोड़ा दिया भगवान। चाहे हमरे एक ठी लड़के होइ जाए, लेकिन होइ जाए भगवान, हमार बाझिनी के नाव छोड़ा दिया। का पता भगवान तोहार सुन लिए। तो बड़ी सुंदर उपाय लइके आवा बाटे जी। अबहीं तक का तू कहाँ रहे हो? अबहीं तक का नहीं हमसे तू बताए पाए हो। अब हम रोज डेली सूरज भगवान से इहे प्रार्थना करब, सुबेरे सुबेरे उठब तो जल छोड़ब जरूर से जरूर सूरज भगवान का। चलत ही नहाए धोए के अब्बे छोड़ब हम आज। जा नहाए धोए के जा जल वल छोड़ा। और रोवा वोवा ना, रोए से कुछ मिले उले ना, जेका जौन कहत है कहा दिया। हम तोका कुछ ना कहत ही, बस एतना सोचा। हमार मोटकी मेहररुआ बड़ी दुखी बा, काव बताई भैया। एके दुख देख के हमरी बड़ी तरस लागत है, हमरे यही जान लिया बड़ी रोवाई आवती है। तो यह मनाउब सूरज भगवान से, हे सूरज भगवान, हमरी मोटकी मेहररुआ के दुख दूर कर दिया महाराज, हमरी मोटकी मेहररुआ के गोदिया भर दिया महाराज, चाहे एक ठी कानी बिटिया होइ जाए, बझिनिया के नौना छोड़वा दिया महाराज। हे सूरज भगवान, लेकिन हमरी मोटकी मेहररुआ के एक ठी लड़कवा होइ जाए भगवान। हमार अम्मा रोज रोज लाते से मार मार ढकेलत ही हमरी मेहररुआ का, बाझिन को उल्टा डाइन बोलत ही। दुख दूर कर दिया महाराज, सुन लिया हमरी मेहररुआ के दुखा। नहाए धोए रहन, चलत ही आज जरूर जल छोड़ब हम एक लोटा सूरज भगवान का। सूरज भगवान से यह कहब, हे सूरज भगवान, हमार बझिनी के नाव छोड़ाइ दिया सूरज भगवान, हमहू का एक ठी औलाद दइ दिया भगवान। सबही हमका बाझिन बाझिन के उल्टा कहत है, हमार बूढ़ा लाते से मार के ढकेलत ही भगवान, हमें बझिनी के नाव छोड़ाइ दिया भगवान, हमारे गोदिया में एक ठी लड़िका होइ जाए महाराज। जय सूर्य भगवान की, जय सूर्य भगवान की, ओम नमः शिवाय। हे सूर्य भगवान, आज हमार पुकार जरूर सुन लेहो। हे सूर्य भगवान, यह दुखियारी का खाली हाथ न जाए देहो सूर्य भगवान। आज हमार गोद जरूर भर देहो भगवान। बझिनी के नाव छोड़ाइ दियो भगवान, हमारा एक ठी लड़िका होइ जाए। हे सूर्य भगवान, तोसे हाथ जोड़ के यह कहब सूर्य भगवान कि हमार बूढ़ा जौन हमका लाते से मारी ही, आज से हमार लाते के मार खाब छूट जाए। हे सूर्य भगवान। छोड़ देहु जला हो, चला भले छोड़ देहु। ऐसे रोज नहाए धोए के सूर्य भगवान का एक लोटा जल छोड़ दिया करा। का पता भगवान तोहार दुख जरूर सुन लिए, जरूर दूर कइ दिए, भगवान तोहार गोद भर देइहैं। ना एक दिन जरूर देख लू, सपना सच हुए। भगवान से रोज हम विनती किहे रहा कि हे भगवान, हमार गोद भर दिया। हाँ जी, छोड़ देहन जला, छोड़ देहन। सूरज भगवान से हम हाथ जोड़ के ये विनती कहेन, हे भगवान, हमार जल्दी दुख दूर कइ दिया, हमार बझिनी के नाव छोड़ाइ दिया भगवान। भगवान हमें सपना बहुत सुंदर देखाइन, का जानी का बात यह है। आज भगवान हम सपने में ऐसे देखेन कि जैसे हमरी पतोहिया के लड़िका भरा है, लड़िका, तो अपनी पतोहिया के लगे दहरा भरा लइके खेलावत है, सोहर गावत है बहिनी। का जानी सपनवा सच त नाय हुए वाला बा। हमरी मोटकी पतोहिया के भगवान दइ देते एक आठ तो भले रहत, बझिनी के नाव छूट जात बहिनी। जौनी गली जाई थी वही गली जैन हुए, उहे कहे बहिनी तोरी पतोहिया कुछ भवा नाय बहिनी, ढेर दिन होइ गया बहिनी बियाहवा भए, अबे तोरी पतोहिया गेद गेदहरा नाय भए। तोरे पतोहिया के पीछे पीछे गया आवा, सबके एक एक दू दू ठी लड़का बच्चा होए होई गई। आज का जानी कैसे हमार जियरा बड़ा मचलात है। देखिए का जानी कैसे मारी नींद यस भाई बात सवेरा जब से उठी यही बहिनी। सोए के नाही उठी बाटी, अब जहाँ उठी तहाँ सोए के तहाँ उनका चाही न चाही। चाय नाश्ता उनकी खटिया पर चाही बहिनी, जहाँ आँखी खुली। बताओ करिए भाई, चूल्हा नहीं सैते, यही सैते होई। ए भगवान, ई हमरी मोटकी पतोहिया का का भा आय? का होई गवा एकरे उल्टी उल्टी होत है? का जानी बहिनी हमार सपनवा सच त नाय होई गा। थोरे हमार पतोहिया माई बने वाली होई गए। लागत है हमार पतोहिया माई बने वाली बाय। अरे वो दुलहिन, दुलहिन, अरे का भा बहिनी, काहे तोरे उल्टी होती है हो? बहिनी का जानी भगवान हमार फुरे त नहीं सुन लीन, हमार गोदिया भर दीन। हमें ऐसे लागत है हमरे उल्टी उल्टी होती है। मनई कहत है, जेकरे लड़का बच्चा रहत है, ओकरे उल्टी पलटी होत है, ओके मूड़ पिरात, ओके गोड़ पिरात, ओके दिया घहरात है, ओके चले के नाय मन कहत, ओके खाए के नाय मन कहत। बहिनी, ये सब हमरे होत है। हमें ऐसे लागत है कि भगवान हमार सुन लीन, बझिनी के नाव छोड़ाए दीन, बूढ़ा के लाते के मारब बंद कराए दीन भगवान आज हमार। हमें ऐसे लागत है, हे भगवान, सपनवा सच होई जाए हमार, जितना हम ख्वाब देखे ही। अरे बहिनी, बोलतू काहे नहीं हो? का भवा, तबियतिया ज्यादा खराब है, डॉक्टर वाक्टर का बलाई का? का बा अम्मा, का बाटे? हमरे बड़ी उल्टी होती है अम्मा, अइहे हमारे मुड़वा पिराता है, हमार गोड़वा घहराता है, कुछ खाए के मन नाय कहता है, का जानी काहे का, हमार जियरा बहुत मचलात है। अरे बड़की दुलहिन, ई का कहती है? हमें लागत है बड़की दुलहिन, हमार सपनवा सच होइगा। आज सपने में हम देखेन कि हमरी पतोहिया के लरिका भा बाय, लरिका उहो नाती, बेटवा भा रहा, हम सपने में खेलावत रहेन। और सोहर ओहर गावा जात रहा, लड्डू अड्डू बटत रहा बहिनी। हमें लागत है हमार सपनवा भगवान सुन लिहिन हो। कहाँ गए बनवारी बेटवा दुलहिन, कहाँ चला गए? सुबेरवा सुबेरवा उनके पता नाहीं ना, तू ना जानतू? अरे अम्मा, पता नाहीं कहूँ गए हुइहैं झाड़े कुल्ला सुबेरवा सुबेरवा, हियाँ है नाहीं। अरे वाह बनवारी बेटवा, बनवारी बेटवा, अरे दौरी आवा तो। आज बड़ी खुशी के बात यह है बहिनी, हमार पतोहिया माई बने वाली बा, माई। बहुत हम खुशी है, यही जान लियो। हमें तो लागत है सपनवा सच होइगा। का बा अम्मा, गोहराई हो का तू हमका? ए बनवारी बेटवा, तू आइ गया। हमें लागत है बनवारी बेटवा, भगवान हमार सुन लिहिन। भगवान जौन रतिया हम सपनवा देखाइन, सपनवा सच होइ गवा। बनवारी बेटवा, तू बाप बन गयो, बाप। अब हम दादी बने वाली है, दादी। अब दुलहिनिया माई बने वाली बा, माई। बनवारी बेटवा, भगवान सुनिन, लेकिन देर से सुन लिहिन। ई का कहती है अम्मा? सही में हम बाप बन गए। बहुत खुशी के बात ई है अम्मा कि जौन हम बाप बन गए। यही जान लिया अम्मा कि तू बहुत हमरी मेहरारू का मारत रहू, गरियावत रहू, हमें बड़ा दुख होत रहा है अम्मा। का बताई, और हम बोल ना पावत रहे ना, और हमें बड़ी गुस्सा लागे अम्मा। आज हमार मेहरारू बहुत दिन बाद माई बनी बा, आज हमें बड़ी खुशी के बात ई है अम्मा। हम सबसे ज्यादा तो खुशी हम ही, और केहू ना होए चाहिए। ई का सुना जाता है रे दखिनाही? ई बूढ़ा का पतोहिया मोटकी जवन रही, ई माई बने वाली होई के का लागत है? बड़े दिन के बाद रे दखिनाही, देखत हौ एनहू के घरे में खुशियाली आई गे। चला भगवान सुन लिहिन, नहीं तो रोवत रहे मूड़े पे हाथ धइ के, बहिनी बड़ी बाझिन पतोह पाई गएन बहिनी, बड़ी कुलटा बाय, बहुत डाइन है, हे ई भवा, होई भवा। ई बुढ़िया बहुत सताए बाय अपनी पतोह का, लेकिन रे दखिनाही। ललका जिज्जी, अब त जाना इनके पथरे पर दूब जामि आई। अब त देखा बूढ़ा का कहाँ धोती झुरात है। तब बूढ़ा खुशी से मारे समइहैं ना, अबहीं तक का पतोह का मारी गरियाइन, अब बूढ़ा खुशी के मारे समइहैं ना, है नाही तब। मनई कहत अपने सबके इनके पीछे पीछे के बियाह भवा है, एक एक दू दू ठी लड़िका होइ गए, इनके कुछु नहीं भई, तो का करें, बूढ़ा छटपटात रही। अरे अम्मा, ई का कहती है? सही में हम माई बने वाली बाटेन? तू बतिया सही कहती है अम्मा, हमें तो नहीं लागत है, हमें तो अगाह नाहीं न अम्मा, हमार जियरा बहुत डराता है। ए नाही दुलहिन, तू सही में माई बने वाली बाटू, झूठ ना बोलता जे तोरे उल्टी पलटी हुए लागत, हर माना ऐसे खट्टा खट्टा लागत है, कुछ खाए पिए के नहीं, तीखा सीखा मन कहत खाए का। तो गेद गेदहरा रहे, ऐसे मने दौड़त है दुलहिन, बहुत चीज के मने दौड़त है, काव पाई काव नीक नीक खाई ली। हाँ तो भैया बहिनी हर देखत जा, सुनत जा, सबही पूरा वीडियो देखत जाया। ए वीडियो में का सच्चाई है, का बुराई है, भैया बहिनी हर। यक्कै ललनवा के हीन, सासू बोलिया बोलै, पुरुष बोलिया बोलै ना। तो भैया बहिनी हर, हमरे सास के सबका सास न दिए। हमार सास हमका बहुत मारे बाटी, बहुत गरिए बाटी के धारे की ताई। भगवान हमार सुन लिहिन, अगर आपो सबका लड़का बच्चा आपो सबके न होइहैं, तो भगवान का एक लोटा जरूर, भगवान सूर्य भगवान का रोज सुबह जल चढ़ावत जाए। और सूर्य भगवान से यह कहा जाए, हे सूर्य भगवान, हमारा गोदिया भर दिया, हमरे अकाटी भगवान गेद गेदहरा दे देते, तो वही में जिंदगी बीत जाता। भगवान देखता, भगवान देखता, भैया बहिनी हर, हमार बूढ़ा केतना मारी, केतना गरियाई, काव काव हमरे साथे केतन तसीहा की। तो भगवान आज हमका सुन लिहिन, आज हमरे होई गए अथी, भगवान हमका पत्थरे पे दूब जमाए दिहिन, दे दिहिन। हाँ भैया बहिनी हरा, सही बात है, हमार मोटकी पतोहिया जवन कहती है, बहुत अपनी मोटकी पतोहिया कष्ट देहे यही, लेकिन भैया बहिनी हरा, वापस अब ही न पतोहिया कष्ट देत जाए अपने अपनी का। धीरज धरो मन मा, धीरज धरो, जब भगवान दइहें तब सबही पावत जाबो नतिया नतरुआ, खेलावे का बिटिया बेटवा। भैया बहिनी हरा, अकताने से संपाते से कुछु नाय होत है, देर से मिले लेकिन मिला तब भगवान दिहिन तब हमका। अब जैसे भगवान देहे बाटे वैसे नीके नीके भगवान पार कइनी, हमें दिए, हम खेलाई है, सोचित है भगवान से ये मनावत रहेन, अवर कुछु नाही।